सुनत हा, कहाँ जात हा? मरे जात है और कहाँ? मरे जात हा, ते अबा बोरिया ले जा, इरादा बदल जाए, कटहर ले आया। तो जाए लागत, तनी कटहर ले आवा, बड़हर ले आवा। मूड़ सनकावत ही हमेशा बार बार। आलू तो है, ई हाल हमसे जान ला देख ही ना जात है। तोका आज टमाटर धोखा दे के आज कहाँ निकल गया सोच ले। आ तू यहीं कहीं रह गया। टेंशन जिन ले, तोहरो समय आए ना, तुहूँ ललकार्या, ओ मतलब नहकार देहा, ठीक है? आज जहाँ उड़त यहाँ वो टमाटर ना, एक दिन तोहरो अइसन समय आए, नहीं देख लेहा तू। चला तो जल्दी निकोली हम पहले। अबे निकोल ना पाया आलू क्या तू? ए, छिर्री छिर्री आलू लाया, कहाँ निकोली बतावत या तू? अरे तबे एक्के दुई आलू निकोल के धरे है, ये भुखान है, इनके जले जी जल्दी बनाई तो। भुखान ये सब्जी न बने का है का? सब्जी बिना थोड़ी चुरे के देई, तोहका निकोले बिना का कचालू बनौबे, हम भूखी यही। का रे, तोहका इतना नीक, इतना हैंडसम और सुंदर आदमी मिला है, तू अबे भूखी है? अरे, उ भूखी यही, अगले जन्म में जहिया फिर तू हमका मिला। मतलब फिर अगले जन्म में चुरबू हमरे मुड़वे का? इतना नीक मनसेधू पता ना पाई कि ना पाई, बिना भूखी यही का करी? ए, और के चॉइस कइले तू का, हम ही नहीं क्या? नाही, हम तुहिन, तोहरेन बिना भूखी है, तुहिन का हम फिर जाए थे। हम आलू ये नहीं छीलब, छील ले अपन, ले जाए फिर। तनिक छिलाए दा जल्दी का। ए, छील ले, ले जा। बहुत ज्यादा बना ना करा, समझा कि ना, हम खानो ना बना के दे, फिर चला आपे बना के खाए। ठोकेंगे, पीटेंगे, आराम से पो के खा लेंगे, तुम्हारा हम तेल थोड़ी ना लगाएंगे। चलो ठीक है, आज तू बना के खा ला, हम जाती कचालू आपे बना के खा ले। ये छर्रई छर्रई आलू दे यहाँ। सुनत हा, कहाँ जात हा? मरे जात है और कहाँ? मरे जात हा, ते अबा बोरिया ले जा, इरादा बदल जाए, कटहर ले आया। तो जाए लागत, तनी कटहर ले आवा, बड़हर ले आवा। मूड़ सनकावत ही हमेशा बार बार। तो ई बताओ, हमार पैसा कब देबे तू? अबे यार, ऐसे पैसे के मांगत है यार? हम मांगी थी, लेके ले लेबे, पैसा कब देबे? पैसे ऐसे ना मांगा जाता है। तब कैसे मांगा जात? रुका, हम बतावत ही ना। हाँ, बतावा। अरे पैसा मैं कह दे यार, पैसा कब दे दी? कब दे बोल? ऐस मांगा जात पैसा। रुका है, अब आवत ही हम। आवा। पैसा कब देबे हमारा? हाँ, ले। मुर आगे लायका। चला। पाया साले दुइ हाथ ना, बहुत ज्यादा तउआ थे। का भा, कैसे हियाँ बैठा था हो? तनी मूड़ ठोका यार तो। का भा मुड़वा में? यार, चार पाँच हाथ मारिस, कनवा के सीटी बाजत है। चला, कम से कम तहार एक ही खर्चा तो बच गया। कौन खर्चा? मेला में गदेला के सीटी ना खरीदे के होए। अरे, तो भाई, दो तीन हाथ हमहू जड़ देब, तुहू सीटी ना खरीदे के होए। का भा, खराब लगता है का अब? ठोका यार मुड़वा। गजब बेवकूफ बनाइस यार। कही, ए, जौन कहिस पैसा मांगे, तो ओकर तरीका बताओ, तू मारिस चार पाँच हाथ है। तू खड़ा होए हुआँ देखत रहे। हाँ, उहे हमहू देखत रहे, पैसा मांगे के तरीका बतावत रहन। यार, तनी सही से ठोका, तुझे ढोल पीटत है। असल में जाइत हमहू बीचे बीचे सीखे ना ढोली के। बस कर। बंद है, सीट गया? हल्का फुल्का है यार। चला और घरे तेल डाल ले है। हाँ, ले कटहरा, पकड़ा। आई गया लइके? ना, ए बे, आए ना, ना, सपने में आई हम। ई तो कटहरवा कच्चा बा। अरे, कटहर कच्चा ना रहे तो का पक्का रहे का पेड़ में भाई तो का? अरे, तो हम पक्का मंगाए रहे, हमके भूखी है, उहे खाबे त लइके चला आया कच्चा कटहर तू। हाँ, तोरे पाके बिना हम पेड़ में लखत रही, पाकत लेके आई, एक महीना लाग गई इस पे लौट। टोए होता कई जाने काठी पाके होत तो। टोइन टोई देखे, एको ना पाक रहा है। चला धइ देती, सब्जी बनाए लेब, का करेगा? सब्जी बनाने खाए वाला या कटहर। आज का सब्जी बनाए के बाद फेंका जात का? अरे माँ, काहे बदला भाई, पक्का खाए वाला या सब्जी वाला अलग होत है। कोवे उहुम होत, कोवे इहुम बा। ना, एमे कोइया बा। ओमे कोवा होत है। चला ठीक है, कहत ही? हाँ, कहा। आज दुइ बात हमसे कहा तो एक बात हम नाराज होइ जाई, एक बात खुशी होइ जाई। तू तो हमार जान ले एकदम जिंदगी हऊ। सही? और लानत ऐसी जिंदगी पे। हे, एक्के हम दोनों निपटाए लेहा तू, एक्के बात ही। अरे जा, कुछ खाए लेके आवा। जात ही, लाइत है। ले खनवा खा। तू कुछ खाऊ ना? हाँ, खाए लेहे। का का खाऊ? साबूदाना, रामदाना, पेठा, मूंगफली, अनार, सेब, केला, आम। मतलब अब कुछ ना बाकी है ना? हाँ, आघा ये खाए के। हाँ, कौनो चीज बाकी ना रहे चाहिए, सब खाए लो। एक चीज जान लो, शरीर कमजोर ना पड़े चाहिए। हाँ, कमजोर ना होए, हम खाए ले। हाँ, बिल्कुल। और ठीक। कुछ बाकी हो जा, खाए रहा, जौन बचा हो, वो सब खाए रहा। चला ठीक है, जा। हाँ? हाँ। तो सब महेश, महेश कहत हैं। तो हमका का पता यार? ठीक है, ओकर नाम महेश है। ए, बैठ। ए, रुक, रुक, रुक। का बाटे? का बाटे ना, का बा, ऐसे निपोरा करे है? अबहीं निपोर देहे होता धई के। अरे निपोर देहे त का करी भैया, हमार चड्ढी ना झुरत। अब इस पे गाड़ी चलत रही, हवा लागत रहा, सुखाई जात है। कहो तुहिन चड्ढी पहिने, चड्ढी हमहू पहिनीत है, हम तो ऐसे ना सुखवाइत। अरे ताकि जान वाटर प्रूफ होए भाई। वाटर प्रूफ न बाटे, हमरा बाटे कटने के, ठीक है। तो आगी पे सेक लेत होबे, ना तावा पे सुखवाई लेत होबे। कहो कैसे बतियात हैं? का कैसे बतियात है? हमार सुखात ना, अब सुखवावत है। कहाँ जात है? भैया के ससुरारी। कहो एका सब लइके? जाते पहुँचे तक आराम से सुखाई जे, 2-3 दिन रहब ना हुआँ। अबहीं तू कपड़े उपड़े हमार फोड़ डाए होते अपने ससुरारी जाए के चक्कर में। टच भा तोहरे? टच कहो तोका आँखी देखात ना का? पूरा लेट गए देखत हा। ओकरे बाद कहत हा टच भा का? हाँ, कुछ भत ना, कुछ भत हम दवाई कराई दीत। अबहीं कराए दे, कराए वाला तो दिखाते है। निकल ले जितनी जल्दी हो सके। एक ही चड्ढी सुखवा ना पावत हा। चड्ढिया गंदा जिन करा। गंदा ना भाई, तोका मरबो करब ही। का मरबे तू, हैं? अरे यार, जा तू। जा, जा बे, तू जात है। ससुरारी जाती किस्मत अच्छा है। निकल ले, निकल ले, जितना जल्दी हो निकल ले हियाँ से। सोना दे यहाँ। भौजी, अखाड़ा कूदबू? भौजी से का बात करता, भैया से बात करा। इनके बस के ना है। का कहे बे? फालतू झगड़ा लड़ाई ना चाहते, आज हमार मेहरारू बरतिया नहीं मारम ना, मुँह पाछे हो जे बता देते ही। मेहरारू बरतिया, तू तो ना आया है। हाँ, हम ना आए ना, फिर दिमाग सही का एक बात किया। दम हो त आवा अखाड़ा में ना। चला, अखाड़ा बा, यहाँ बदे का होते, भाई पाछे होइए, अबे भाई का होते, बेइज्जती होइए, फालतू करा जिन। चला, जे पाछे रहे, ओकर मुँह काला के गाँव घुमावा जाए। आवा। इतना ताव दे, इतना कूद के देखा दे, जितबे तुहिन। चला, बदला तब आगे खड़ी रहे तो। हाँ, ठीक है। हिम्मत बाढ़े हमारे। चल, बस कर, आओ। का तोका शरम लगत है का जाए में? शरम ना, तू का जहाँ का धरे रहबे, वो काटब फिर हम ना। अरे जा, पहले बताई तोका, जा। जात ही। कैसे दौड़त है, जैसे लगत है रेहड़ी के चक्का। गोबड़ौला भच्च से गिर गए। जा, जा। आई। आवो। निशान लगावा। चला लगा है। आवो। मालगाड़ी आवत या कोयला लदा है ए पर। देखिए। तो है किसे के लिए लेके आता बे ते? वहाँ पे गद्दी सीखत है, समझे? तो गद्दी सिखा दिया तो का, तो ना का गद्दी सिखा गया? तो हम वहाँ पे रोडी कहीं जात है, सीखत है। जा फिर से आवा ना। अरे यार, वहीं यार लाग जात यार, देखत है यार। जा। अरे ऐसा गद्दी सिखाई सिखाता है। असुरों का असुर भैंसासुर आवत है, देखा। ए, हाथ धई दे है यह बाटे। हाथ ना बताओ, जहाँ गिरे हुआँ मारा जाए। होत इस तरह। हाथ जहाँ धरे आया बाटे, हम आया बा। आ बे मंठे का तू एकदम। कटा है एड़ी। चला, हम आवत है, फिर काटत ही ने। यहीं जा बैठे, माला हियाँ माला जे। चला ठीक है, आवत ही। आई राम हो। एनाकोंडा आवत आज लग कोरावत है। तब पाछे हा, पाछे हा। अरे तुम गिरे रहे हैं। अब ये मुंडा हम देखा काट देते ही। मुंडा तबे हमहू फोड़ देब। ये आखिरी लेड़ी रहे, ऊ, बिल्कुल एड़ी रहे। जा। जाबे तू। अगर पहले हम जा तब तू काट, पहले तू जा, हम काटब तो है। ठीक है। जा। आवा। या बा निशान। देखत है जैसे कूदत है। का करे कूदत है? यहीं तो आज कूदत है, हम देखत ना ने का। अरे यार, मुंडा तो मुंडा चाहे जहाँ माना, लेकिन हमारे गिरे तो हियाँ। आज हियाँ से कूदा होते हैं। जा फिर से आवा। पीछे आ, चला, ये आ बा। का मुँह ना पाछे ही। पीछे आ, पीछे रहना। ज्यादा ना, थोड़ के। देख ले, चला। अरे साले भाई गिरे, ये आगे ही तो। चला, पहले तोरे करिछा लागे मुँहे में। करिछा ना, आगे ही, या बता, बता, हाँ। ये गिरे, अच्छा, आवत है फिर से, हैं? या बा। रुका। हो गया, हो गया, चला। हो गया। चला, इनके ला मुँह में का पोत, पोत हो। का बे, हमसे पीछे रहे है? का मुँह ना पाछे ही। चला बस कर, अब रहाई दा, देख लेन केकरे केतना हिम्मत ये है। चिरई टांग है। का कैसे बन गए? आज ताव ना देख रहा, समझा ज्यादा। चला, कबहू भी बदले है अबे। चला, तो जहाँ चलते हैं, हम चला। चला। अरे। का भवा, कैसे बैठ गया? ये गोड़वा पिरात है। पिराए है, ये तुहूँ तो कूदत है, 10 दाईं तोका एक दुइ दाईं कूद के चला आवे क्या तो? तुहूँ तो चैलेंज दो ओकरे सामने। अरे त का करी, अब ऐसे बतिया करत रहन। बतिया करत रहा कह के। चला ठीक है, अच्छा तोड़ दा अमरूदवा दो चार ठे। सुबेरे से पचासन आइटम गिनाऊ, इतना खाए है, अबे तोको अमरूद कम पड़ता है। अरे फिर पेटो जैसा खाली हो, सब फिर खाबे ना, तू इनका कमजोरी न हो पाओ, खाए रहा। तो जौन घरा बचा है, जा ओका खाई लिहो तू। चला ठीक है, ना तोड़, जिन तोड़ा कहत ही। हाँ। चला आज हमका एक साड़ी खरीद दे। साड़ी से पूरा अलमारी भरा पड़ा है, ओकरे बाद कहत ही हमका नई साड़ी चाही। उन्हन सब साड़ी पहिर डाए, गाँव भर के मनई देखे यहाँ सब, ओका दोबारा हम ना पहिरब। अरे तो गाँव भर के मनई देखे, हम कहते चला गाँव चेंज कर दीन जाए ना। गाँव चेंज के कहाँ जाबे तू? गाँव चेंज चला तो नैहरे चला जाए। साड़ी एक ना खरीद सकता, गाँव चेंज कर देबे। बिल्कुल। चल के खरीद दे, ज्यादा बना ना अब। हाँ, अब हम ज्यादा बनते हैं, चल के खरीद दे, तू भूखी है तो हम चली तो साड़ी खरीदी नया। एक तोहफा दे दा का वही कोठा पे? अब भाटा लाऊ बनाओ तो तोका चोखा दे दे, लिट्टी चोखा खाई लू। का करबे चोखा, आज भूखी वैसे लिट्टी चोखा हम ना खाबे, खाए ला तू आप। का तो हमका चोखा दे देखी। चल अच्छा, घर अब रहाई दे, कुछ न करबे जानते ही। चला हम आवत है, तनी ठंडा ये बैठ के हम आवत है आराम, तू चला घरे, हमका जी लखा। चलो ठीक है।